बड़की जिज्जी, हाली हाली चला, मने यहाँ संझा हुआ था, और घरहू जाए, हाली चला बजरिया। बहिनी, चलित त ह, मने केतना हाली चली आए, चलित त बाटे। रे बड़की जिज्जी हो, देखो का फरा है दादा, लम्बा लम्बा, हरियर हरियर, चलो देखा जाए तो। कहाँ ददई फरा है, मने तोहरे सबके आरी बगलिया बहुत देखात है, सही बताइत है। सोचे रहन अकेले आइब, कल्ले में तूर लइ जाब, काज निकालन का खिया देखाई जात है। अरे बाप रे बाप, ई का फरा है ददई? ई त जवन लंबा लंबा फरा है, ई कथुक फल हुआ दादा? सही कहा तू बड़की जिज्जी, मने का फरा है? ई कथुक हुआ, इतना बड़ा बड़ा हरियर हरियर बा, त पहली बार देखी था। जा, तोहरे सब ऐसा नाई जानती, नारियल हुआ जानियो। हमहू त नाई जानत रहन, हमरे सलोनिया के पापा बम्बई से लइके आए रहे, पियक ताई, तब हमहू देखेन, पूछेन का हुआ, तब कहे ई नारियल हुआ। भागो बहिनी, अपने सबके यहाँ कहाँ हुआ था, देखता है, मने हुआ कहाँ नारियल पानी मिलता नाई है हाली, तो हमरे सब का जानी। हे जिज्जी, अरे ई बड़ा फायदेमंद हुआ था, जानियो नारियल पानी। तब तबीयत खराब रहे, पी लिया, तो एकदम चंगा होइ जाओ। और जाना तू बम्बई उम्बई में दवाई वाई जाओ आने और तबीयत खराब रहा था, तो नारियल पानी कहिया जरूर पीयू। तो मने दखिनहा ई बम्बई हुआ, ई अपन गाँव में जनता है, अपने गाँव में रहिया कहिया खिचड़ी बनाए के खाए लू हल्का से, या कहना कहिया का पीयू। ए, अब शहर हुआ, शहर में कहाँ यही कई ताकत ज्यादा बढ़ावत है। लूह चलत है, शायद देखत हियो, और ले ले तूर के चला जाई, अपना सब पिया जाई नारियल पानी। मुँह बाए आई बड़क के, मने उतना अपना चढ़ी पइबू कि खाली ले चलबू, पीबे करबू। एक काम करत जाओ, तोरे दुआरी निहुरा, आ हम चढ़ के तब तूरी। ए, ना देखा दादा मोटकना का, हमरे सबका हड्डिया तुरबे है ददई, 1 कुंटल का वैसा है, और जो चढ़ गई तो हड्डिया चुरुर चुरुर वैसा करी। मने दखिनहा कुछ कहा थे का, भुरुन भुरुन लगाए है? या नाही बड़की जिज्जी, कुछ नाही कहत रहे, मने उहे कहत रहे कि ठीक है और का। ठीक है बड़की जिज्जी, दखिनहा के काने पे हम चढ़ ली था, तू हमरे काने चढ़ लियो, हम तोहरे काने चढ़ लिया। नाही, नाही, तोरे दू जनी नीचे रहो, सबसे ऊपर हम रहब। तो जानी थे सब आपन बुद्धि लगाए ही ना, लेकिन इनके लोग का बुद्धिया थोड़ी चले दिए, जना गिरी तो सबसे ऊपर हम ही रही, जे नीचे रही तेही चटाबे करी। ठीक है दीदी, अच्छा तब चलो। बोलो जोर लगा के हैसा। यहाँ गटई पिरात है, इनका जोर लगा के हैसा हुआ था। अरे ददई दखिनहा, रुक जा, रुक जा ददई, ऐसा रही जैसा बाटी हो। हमार मोबाइलिया घरघरात है, जानो केहू फोन आवत है का? रुक जा, उठाए देखी तो। उठाओ बड़की जिज्जी, उठाओ, यही भीड़ में तोहरे के फोन आए बा। हेलो, हेलो, हाँ, के बोलत हो? अरे हम बोली था, और के बोला था? ये उ तो हमहू जानी था तू बोला था, मने नाव गाँव है कि नाहीं है कुछ? अरे वही बोली था, जना वही दिना फोनवा किए रहन, वही बोली था। अरे हे ललका, उहे हरामी फोनवा किया, फिर आज किया, अब का करी? अरे हे बड़की जिज्जी, रॉन्ग नंबर है, रॉन्ग नंबर है। मोबाइलिया हैंड फ्री करा, हमरा सब सुना जा। हाँ, तो काहे फोन किया हमरे पे? अरे बतुआए ताई किहन, और काहे किहन है? हे दहिजरू पूत, मने हमसे ना बतुआ, जाने कि नाही, हमरे झिनकू बप्पा जनिया ना, तो मार दिहा, तुम्हें बताई दी था। अच्छा, मने हम डराई था। हे बड़की जिज्जी, हे झिनकू बप्पा ना कहो, कह दे रे, हम ही दाग देब तुहे। मने काहे तू फोन करे, तो फोन रखा नहीं, अब्बे काट दिया। मने तो पेड़वा पे चढ़ के का करत हूँ? आए पेड़वा पे चढ़ के का करत हूँ? अरे हे ललका बहिनी, ई तो ददई देखत बा का, हम सबका कहा दे पेड़वा पे चढ़ के का करत हूँ? अरे हे बड़की जिज्जी, कहूँ भूत ऊत तो नहीं हो दादा, अपने सबका डरुआवत है। अच्छा, दोनों हाथ ऊपर करा। अरे हे दखिनहा, ई तो कहा था दोनों हाथ ऊपर करा। कह दे दीदी, कह दे दोनों ऊपर हाथ। अब्बे मजा आवत, अब्बे देखा करा। बड़की जिज्जी, का क्यों मारे दोनों हाथ छोड़ दियो, अब नीचे आवा जाई कि नहीं आवा जाई? अरे राम हो, गवा गया टूट हड्डी गुड्डी। अरे राम हो, टूटी का गोड़वा ददई। बड़की जिज्जी, अरे दादा, उ रॉन्ग नंबर नाई रहा ददई, उ भुतवा रहा गिराइस, अरे हमारी मैया हो। पिया नारियल पानी पिया खूब अच्छे। अरे तुही तो नारियल पानी पियासी रहो, पिया नारियल पानी। रोज रोज का आज निकल गया मजा। अरे मोरी मैया हो, अरे रमई हो, मार तक करिहइयाँ टूट गया दादा। अब हमरे जने बम्बई कमात है, अब का करिहैं? रे दादा हो, नारियल पानी चला याद तो रही, खूब पियावत रहे दुनी नारियल पानी हम्मे। अब बड़की जिज्जी मारे तुही चटानी है, मारे तेरे तो अखियाँ खाली लाग, हमार तो करिहइयाँ टूट गए। अच्छा चलो, चलो दादा, चलो, अब खड़ी हो आराम से, अब चलो घरे भाग के, नारियल से साग लागे जाए ददई। रे ददई, जस हम्मा दो दिन नीचे किहे रहे, तस भगवान बचा रही दादा, हमरे तो कहूँ न लाग। ए बड़की जिज्जी, चल नाई मिलत बारी हमार रमवा हो। चलो दादा, चलो, चलो नारियल पानी लेके पियो घरे, चलो। देखे भैया, ओ बहिनी लोग, रोज रोज का चोरी आज निकल गए। तो हाँ, हमरे वीडियो का लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। अब मिला जाए एक अच्छी वीडियो साथे, तब से आप सबसे नमस्ते।